रुका, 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 रुका। छोड़ दे हमार गोड़वा। आवा, आवा, आवा। गोड़वा निकलबू, गोड़वा निकलबू कि हम जाई? होई के बाटो सुअर तू सब जनी। छीमी हमार दई दे। बतावा राम का मर्जी। छोड़ दे। हम सब मोल का खाई है। ए, हमार गोड़वा टूट होई गए है सुअर। रकम रकम का सब्जी चाही। एका लेते आया, एका लेते आया, एका लेते आया। कबू निखोन्ना खात ना पाए। काट नहीं कि निखोन्ना है नहीं, सबका लागत है। अरे मोरी माई, इस तो कोलिया कैतिस जाए खोत है, कहा बताई। ए हो, आलू डाले आए, चलते हैं खाए। कहा जनी कौन ही ईंटा रख दे थी, जय दाएं आई थी, ई उलर जाई थी। अरे, हल तो हुआ भाग गए। चली। इस तो हमें राखी लाग गया है। ई आए का थोड़ थोड़। नहीं, आलू सुन्हात है, मनई कहत हन। नकोल तो लीन, ये तो कच्ची लागत ही है। लेत है सब पेटे में पाके बढ़िया, तब हमका लागत है सुनाई। एका इहो मतलब है, हमका लागत है ई कतो से और आलू खरीद के लाए हैं का? लुकवाए लुकवाए खात हन। अबहिन सब मिला रोज चूल्हा में आलू डाए रहत हन। अब रोज आओ आलू निकाल लेबे। माई बिटिया जौन भूज भूज खात हिन, खवाऊ बेन का। अब देखा। हाँ चंदिकन, आज गंजी ले आई है तो गंजी भूज भूज मजे से खावे। आलू आलू मम्मी भुजाई नाई देतीन, नाई आलूयो भूज ली। ए बिट्टी। हाँ। जा चूल्हो में आलू डाए यही, देखा होई के होए त निकाल लावत, भरतवा मीज दी, वहीं पापा आई हैं तो उनका खाई के। तू तो वही कही दिसावत है, निकाल ना पाऊ। नाही, हम मौगा रे भैंसी से पानी पियावे, तई जड़ाई है। तापा। जा निकाल लाओ बिटिया। कै ठी डाले हा? पाँच छह ठी रही से। चूल्हो में ना? हाँ, अबहीं उनसे दाल अबहीं चल है, कहिए दाल घोर के धई दे बाटे। ठीक है, जाते निकाल के ले आवे। हाँ, जा निकाल लावा, हम दुई आटा पैरा बहाई दी भैंसियन का। कतौ बैठबो करबू कि खाली घूमते रहबू भौजी? चल तई अब आए, अब मेड़वा पे छोला रख के बिट्टी, बैठ जाई, छोल लेई। हम सोचे घास उचार लेई। ए भैया, हम आया हो, निपुस गवा उचार गवा। तू घास उचारा ना होय। कैसे मुलाई टूट गवा? ओइसे लाइन रहू हूँ। फिर घुसेड़ लीन। ए भाभी। हाँ। तोहार सड़िया बहुत नीक लागत है, कहाँ से लाऊ हूँ? एका? का बताई, रह जा, एका छोड़ लेता। पहले बतावा, इतनी अच्छी साड़ी है, कितने की मिला? अच्छा, एका बतावा। बताई? हाँ। नाही, केहू से बताए देबू, गाय देबू तू। काहे बिना? आ? काहे बिना ना बतउबू? बताई? अपने ना भैया के ससुरारी गए रहे हैं। अच्छा। उहीं चोराए ही। चोराऊ हूँ? हाँ। जानती है बिट्टी, जैसन मोची के निगाह जूता पर रहत है, हाँ। वैसन हाल भय रही ही। हमार निगाह ना यही साड़ी पर रही ही। जब से मेहररुआ आए है, हमरे कौनो कामे मन ना लागत रहा, जब तक एका चोरा ना लीन है। तो रतिया हम सोवत रही, निकाल लियो का जाए के? नाही बिट्टी, इतना बड़ा चोट्टी ना यही। तब? रतिया में ना निकाल लीन, हम लखत रहे, जब सबेरे जौन अटे नहानिस, धोइ के डालिस, पानी चूते रहा, तबे हम अपने बैगी में भर लीन है। हम अपने भौजी से कहे, "ए भौजी, हम जात ही, हमका बहुत जल्दी है, हमार भैंस लागे ना बिना हमरे घरे।" हम तुरंते बहाना करके चली आई। इतनी बड़ी चोट्टिन भाभी तू? देख ले, अब ताना मारे लग, केउ से बता देबू? बताओ भाई, ये इतनी बड़ी चोट्टिन बाटू। फालतू जिन करा करा, जान। जान ना पाइन फिर? पता नहीं जानिन कि नाहीं, हम बतावत ही डौते मान चली गए, चली आए, तनी कि मेहररुए भुसकत रही, काना फुसकी करिन ही, मुला हम एक दो तीन होइ गए। ए बिट्टी, चलावा चली हियाँ से। एक दो तीन ना कहतेन, हाँ। नौ दो 11 कहतेन। अरे उहै नौ दो 11, चलावा चली। ई ठीक ना, खुरपा उचर जाता है, सही ना, बताओ जिन केउ से बिट्टी आए। ठीक है, ना बताओ बे। हाँ, आवा। बहुत जड़ात है ठंडी। है, वह देखा, हमर घसिया खोबिया, चला पहले उचार ले। हाँ रे बिट्टी, चल उचार ले, हमार खुरपा उचरत बा। एका अंदरवा लेते चला। काहे? आवा तबे तू सरबाए। पियरा टूट जाए, बिगड़ जाए। चला। कुछ ना कहीं है, आपके खेत थोड़ी आता है। चला। फटाफट से उतार लिया। हाँ, हाँ। मस्त है हो, ओकरा, ओकरा बा। पता है भाभी, हाँ। आज ना हमरे अम्मी सुबेरे उठते मान हमका भेज दीहिन, कहिन जा घास कै लावा। ए भैया। और का, हम खाना पीना खा के ना आया यही। खाना ना खाओ? ना खाए, जैसे उठे ना तुरंते भेज दीहिन। हम तो दुई हाथ पइया रोटी रही ही। हाँ, हाँ, हम खा लीन तो फिर चले ही। तू तो खाए में तेजे होबू, तू बासी खाए का होबू, हमका लागत है। हाँ। देखी कई आलू डाले हैं। एमे एक्को आलूये नहीं ने। झूठनेन कहथिन। हाँ? का माई, तो बहुत शैतान है। का करी? सब खाई डाल दिया, ओकर पापा भी ना दाल ना खातिन, भरता भी ना डावा रहन है। आई ले, तोरे पापा अब सरकारी नौकरी करता है ना? जौन करवाए रहू, उहे तो करिहें। ज्यादा बोलबू ना, छोटंका। सब खाई डाल दिया है, अब सब खाई डाल दिया है, मुंह बनाए के। अब भरतवा के के बने? माई बिटिया चुप्पे चुप्पे भूज भूज खात हू। कौन ना खाई? हमरे मम्मी भुजाई नहीं देतीन। भुजाई नहीं देतीन। अब ना तू खात या है। अब हम कुल दौड़ दौड़ देखत रहबे, का धरे यहाँ। का तो कुछ धरा नहीं रहत, बस तू इनका ठंडिया में दौड़े के लागत बस। तो का करी? का करबू? ये खा बैठ के। खा भैया, और का करब? आज खाए के पावत है आलू इतना दिन के बाद, खाव ना। भैंस वैस लागत क्या है कि नाय भाभी? लागत यह है बिट्टी। लागत यह है? हाँ। अच्छा, हमका दूधवा दे, हमरे हाथवा तोका उचारे का है? जब हाँ जहाँ वहीं उचारब ना। हथवा के लगी के लई लेत गया हा। हमरे नगवा के दिखात है लेकिन तोका भाभी। का भा बाटे, कहाँ तोहरे अगवा के उचारत है? या सब उचार लेत या, हमरे अगवा के हम कहाँ के उचारी? हियाँ मनई के आगे तनिक दंदात है, वहीं तोका दूरी भी फालतू लिया आया यही। अब वहीं दूरी चली जावे, हवा लागे कि ना? हे बिट्टी, हे या, या, एक ही फरी है पपटी, हमका पपटी बहुत नीक लागत है। ओहमे कहाँ कुछ बाटे? हे भगवान। तबो अच्छी लागत है। तू मनई ना, जानवर हऊ भाभी। काहे? एका एस थोड़ी खाई जात, एमे के मटर खाई जात है। हाँ? उनके तू फरे ना देबू। अच्छा, चलो उचारा, चला। भाभी हो। हाँ। न हो, आधा लीटर दूधवा हमका दे देवा करा, हम ता घसिया उचरवा देवा करब। दे दे बिट्टी, कौनो बात ना, न डेयरी देवे करी थे, 60 रुपया में लागत है। पैसा के देबू कि फ्री में? पैसा देवे के फ्री में देत बतावत यह? अरे हम घसिया उचरवाए देब ना तोहार। नाही, घासी के बदलवा न करबे, हमका खुदे इतना हम आई थी उचार ली थी ना, इतना दूसरे कम पीरक पाती होती तोड़ ली थी, ला ना जाए पाई थी। तो बतावत अच्छा, क्या? तो हमरे अगवा कहे बिन लेत बाटू? अगवा, अगवा बाढ़ी रही, चला आवा, चला, हियाँ बात ना करा ढेर। हियाँ चुग घास ओ सब, आवा। रहा जा, जिन दियो तू हमका दूध ऊध। रुक जा, हाहाकार डाए हैं, इनका अटता ही नहीं है। ले, खा। अब भाई हम ठंडी में कतौ न जाबे, हरियर हेरे। खाए के मन कहा खा, नहीं उपवासे रहा। ए मम्मी। का भा? ओ नहीं माई, अलुइया सब खाई डालिन, पाँच हाथ एक जीभ लइके। तोका कहे कि जाओ का निकाल के मीज लेना। ओ पहिले न खाई ली रही सब। चला तुमसे भाई पूछी थी, कितना भी ना खाई ली। भरता भी न डाए है, इनका और नहीं जी धरत हामा करत है। कहा बुढ़ापा होई हमसे रोज खाई थी। हाँ, उनका वो थोबड़वा खाई थी। हम कुछ ज्यादा बूढ़ंचा बोलत ही। चला। चला। आ बिट्टी। अरे राम रे, बहुत ऊपर है। चढ़ जाबो बिट्टी। हाँ, चढ़ लेबै। तोसे तेज आई हम। आवा। हे बिट्टी, हे। एवा देखा, इतनी बड़ी बड़ी छीमी फरी है रे। फरी त बाटे, लेकिन उ दूसरे के खेत आटे भाभी। ए बिट्टी, चला निमोना क जुगाड़ कइली, घास बाद में छोले हो जाती। अबे पकड़ी उकड़ी जाबे, ऐसे चोरी न करे के चाही। तू बैठा फिर। तोरे जीव ना, हम तो जाती भैया। अब तू जाबू तो हमहू जाबे। हाँ, हाँ, हम तो जाती ही। आवा, आवा। ई धाई दे, ई धाई दे, जना भाग, लेके भागा जाए। चला, चला, वो लिया जा, वो लिया जा। हमरो भी ना तोड़वा दी। हाँ, हाँ, चला। आवा भाभी। बढ़िया देखा, कितनी मस्त है हो, फरी है। यही शुरू कर, यही। हाँ, यही वाला पेड़वा उचाल ली का, हरियर हो जाए बढ़िया। हाँ, हाँ, तू उचाल ले। उचाल ली? हाँ। ए बिट्टी, इहिम निकोल के खाए के छोड़ देई का और? खा ले, आपे खेत थोड़ी आटे। ए भाभी, उचरते ना, नहीं तो। उचारा? उचरवाऊ तू तनी से। अरे राम रे, जा, तू तो गजब गया बहनी। हम कुछ ना करे, हमका गिरा दी नहीं, हमार कपड़ा गंदा हो जाता गिरा दी, इतना मोट पेड़ है। चला, खुरपी ले रहे, काट ले तू। बहुत पहलवान बनत रहू तब तो। अब चिल्ला जिन, चिल्ला जिन, नहीं केउ जान जाए। तोसे ना उचरवाउबे हम। हाँ। हम खुदे उचार लेबे। देखा या, मस्त है। ओली जड़ाऊ लाग। ई ससुरा पता ना कौन सा आया, ओढ़ाबे। चला, आवा, पूछी, तनसी बताई थी। देखा था, गिर जाता। का बा बूढ़ा? अलुइया के थमी ना खाई लू, डाए रहे हुआ चूल्हो में। एक दिन खाई लीन त माई बिटिया के छनछनी बरी बाटे। अब के थमी ना सब लहसुनवा लगी बैठी है। का करी, सब न ली तो। तहे पेट ना भरबे आवत बा। खाई ले, फिर ओकरे बाद निकोले थोड़ी के है। अरे, इतना लहसुन रखे तो होबू। हाँ, सब बोए दिन है, ये इतना बचा है। एक एक दू दू पूती निकोले तो सब लेके बैठी हैं। अब के थमी ना खाऊ, अब आई आएंगे तो हमका चार बात बोलिए। रोज माई बिटिया भूज भूज खात हू। कुल ना खाई हमसे। कितनी अलुइया, 1 किलो, 2 किलो आवत हो, नहीं बिना चार ठी डाए रहे बस। तो का करी? का करी? तोहरे और नहीं पेट भरत बा। और अब देखत या ई डंडवा, सच बोलू ना, ये डंडवा मुंह में डाल देबे। अब बूढ़ा हो तो बूढ़ा ही नहीं रहा। अब भाई मनई कहिए कि बस बुढ़ीवा के मारत हियां। एक ही बैलवा वहाँ, उ चंदिकन चला जाए, 3 दिन अउबे न करे। मैच वैच खेले लाग होइहैं, बदे रहेन हैं। माई बिटिया हरदम लड़त रहत हू, खेते ओते में नाहीं जाए जात हू। का जाई? अबे मटर कानी डिढ़ानी है कि नाहीं? अब सुन लू, कबो मटर आए ना घरे। मटर ना आए तो निखुनवा कैसे बने? खाए के नहीं सब एक लागत है। खाए को होता। महतारी बेटवा का। जाओ, ई खेते में रखावा। रखावा। का करी, पेड़वा पकड़े बैठी रही? हाँ, पेड़वा पकड़े बैठी रहा। चल बिट्टी। आइए पापा, तू खाना दे दिहो, हम जाते हैं खेते देखी आवे। हाँ। और एक आखिरी है। ए बैठी रही है यहाँ पे खटिया यही पे। कचर कचर करत, सारा दिन कचकचात ही। बनिए। अब जल्दी है, हमका लागत है हलगावे खोए। खेते बारी जाए जिन का रकम रकम का सब्जी चाही। एका लेते आया, एका लेते आया, एका लेते आया। कबो निखोन्ना खात ना पाए। कहत ना कि निखोन्ना नहीं सबका लागत है। सबका के का, हम इनका तो कहीं नहीं। का बोली अब इनका? जब माई हमारे खुदे बन जाती हैं, का बोली? जाए सब उखर पड़े। अब तो बेटा उन्हें तो सब बताई थी। तब और का करी? जाते हैं यहाँ से। जाते हम कन पेड़ पकड़े बैठी रहबे। खेते करीत खेते होए, घरे करीत घरे। का करी? एक जने यहाँ खुद सही आटे, वैसे बाटे, छुछुआइन के लागत रहा था। हे बिट्टी, बड़ा मोट मोट पिया है, तू केतना पाऊ? या इतना पाए यही। हम यह इतना पाए, इतना। हे भाभी, तू चोरी ओरी करे में ना बहुत तेज बाटू। हाँ, हाँ, हम जौन आटे चोरी ना करी, त ये खाए पिए वाला मन कहत त लाई ली। ए, रहू हो। हमका पता है। भाग, भाग, भाग। कहाँ चली जात के? रुका, रुका। आवत ही, सही कहत रही बुढ़िया, तू सबे खेते मेड़े नहीं जाते। रह जा। भाग, भाग, भाग। अरे भाभी, उठा जल्दी, जल्दी उठा, आवत है। ए बिट्टी, हमार खचिया रे। ए अरे भाभी, भाभी, उठा। उठा दे ना, उठा दे, तू कौन निकाल पकड़। ओ, मुझे हिंचा, मुझे हिंचा। हाँ, हाँ, ठीक बा। हट जा बस, हट, आवा, आवा। नहीं, नहीं। चल, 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 अरे चल, राम, चल। गोड़वा में लाग रे। रुका, रुका, इतना जाली लगाए है, तोहरे सब के मारे एको बचिन न पाए। होई गे बाटू सुअर सब जनी, रुक जा, हम आवत है। भाग, भाग, भाग। अरे, हाँ, जाली लाग, जाली लगा, कैसे चली, कैसे चली? निकल, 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 निकल। अरे, यहाँ जैसे सुअर लोट जाए, यहाँ बतावा ले। रुका, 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 रुका। छोड़ दे हमार गोड़वा। आवा, आवा, आवा। गोड़वा निकालबू, गोड़वा निकालबू कि हम जाई? ना, निकरत ना है ना गोड़वा रे। तू बस चोरी करे में तेज गया, बस। दौड़ा उड़ा ना दे, निकल गया। ए, हमार गोड़वा छोड़ दे। होई के बाटू सुअर तू सब जनी। छीमी हमार दे दे। बतावा राम का मर्जी। छोड़ दे। हम सब मोल का खाई है। ए, हमार गोड़वा टूट होई गया है सुअर। निकल। गोड़वा छोड़वा दे। तो कौन ज्यादा खींच ली, हम जाता ही। रुक, रुक रे। कहाँ जात गए छोकरी? लिया चल। बता। ए, बिट्टी, लिया चल, हमका चुरा ले। ए, बिट्टी, बतावा ले, हम सबे मोल का खाई, ये सबे होई गए हैं। निकल, निकल, उठ, उठ, उठ। ए, हे भगवान, देखा त हाँ, इतनी मटर पियरा, बतावा ले, ये सबे सब खाए ले हैं। ले आ सब मटर। हम तोहरन अकेले में ना तोरे और अपने कन तोरे रहे। कहाँ बोए बाटू तू? कहाँ बोए है? आप जाली रूने है, कहे कि सुअरी से बचे। हम नहीं जानते गाँव हेड़ी सुअर आवत यहाँ। हम ना तोरत रहे, बिट्टी कहीं नहीं तो अल्लाह बिगड़ती नहीं। बतावा, हम सबे बाजार का खाई बिट्टी, सरकारी खेत ना बा, बिट्टी कहिन कि जा तोड़ ले उनके कहे। बिट्टी अपने कहे तोराई देती, कहीं अपने कहे नहीं तोराई दी। बतावा ले, मन के जोताई लागी है, बिया लाग है, अपने भी ना बोए है, तोहरे सब भी ना बोए है। हमार गोड़ पिराए लाग, खींचे रहो बहुत तेज। तो का करी गोड़ पिरा, पहले दे, दे मटर दे सब, पूरा मटर। बतावा। रह दे, आज के बाद ना चोरी करबे। पहले जौन तोरे है, ओका चुम मार के दे, चाहे करू, चाहे सरगई चली जाऊ, हमरे खेते मेड़े दिखाई गऊ ना, तो गोड़ काट लेब तोहार हम। गोड़ हमार खुदा पिरात है, तोड़ दू हमार गोड़। ले, पहले ले, दे, दे, एमे पूरा मटर हमार सब। ले। बतावा, हम तो सोचे अबे हमार मटर डिढ़ान ना आया है, हमका होई जात हफ्ता हफ्ता, 10-10 दिन तोरे, न जानी कई दिन से तोरत चापत यहाँ सब इतनी देर मेहनत करे, सब बेकार हो गया। या पियरा उचार ले बाटी, बतावा, फरत पियरा होई गए हैं, सुअर लील गाहिन। हम एका कहाँ उचारे, एका जौन उन्हें बिट्टी के साथे, अरे तो उचारी नहीं। अबे हमें एको सरसों फरे, तेल परे, उठ ले यहाँ, चली जा, चुप मार के। सब नाश कर भाई, बुढ़िया चार ठी हमका सुनाए। ए दीदी, दीदी, तोरे बूढ़ा ना बहुत हरहट यहाँ, उनसे बताओ जी, गलती मानत है, आज से चोरी ना करबै। ना, चोरी ना करबै। चल दे, ये चुप मारे भाग ले। ए दीदी, गौना में एको मेहरारू जिन कहू। अरे तोहार सास पतोह क उहे आदती नहीं है। ओहू जौनी में चलत रही ना, हाँ, फरबार उनके लागत रहन, कुछ बोए ना रहा, चना ओना हमसे सबसे ज्यादा पाई जाए। चली जा हियाँ से। पियरवा तोरे गोरुओ ना तब लई जाबू। ले पियरवा लई जाता है। ले, अब हमरे खेते मेड़े देखाऊ जिन, चुप मारे चली जा। ठीक। आज के बाद हमरे खेते मेड़े देखाऊ जिन। ठीक है, ना आऊब। ना आऊब। अब हम खुदे रोज आऊब रखावे। इनका बोरिया हम लाऊ ना जाबे, जौन सा उड़ाई धई चली जाबे। हम आपे लग जाब बस, इनका ना लग जाबे। अइहें आपे लग जइहें, पकड़ पइहें एक आध दिन, एनहु क मरिहें, हो जइहें ठंडी, जौन अपना भाग लिहिन। का मम्मी, कैसे इतना देर कर रही हो? अरे बिट्टी, दू ठियार हिन घर छोलिन, देखत ये सब मटरिया मारिन तोरी डाइन। ये अपने खेत क मटरिया टे? और का डिढ़ान यहाँ है, मुला अम्मा से बताऊ, माई से। नहीं, वही चिल्लइहैं ना। अबहीं फिर दिन और रात कहियो हुई जा माई बिटिया खेते में रहा। इतनी ठंडी में। बनवाऊ खाए न देइहैं सोझे। पापा खनवा देहू? हाँ, आए रहन त एक भेज दिन। कहाँ गए? हमको का पता। फिर छुछुआ निकल गए। इहे त दतिये खराब ही है। चला ले एका निकोल डाउब, निमोना बनाए डाउब संझा की। हाँ, मीठ मीठ लागत है। हाँ।